थक गए, 3 घंटा होइ गया हमका बाजार गए। अभे तू चुप रहा, लूडो खेलते बार बार हार जाते, मैं पैसा लगाए लूडो में कि नाहीं आई जात तो सुधे तोका दई दे। ऐसे तो हाँ, एक आदमी उठा के पटक दे, फूट जाए। दे पैसा, जाती बाजार। आई ऊपर बैठबू का? तो का करी, दे पैसा, जाती बाजार। कै लाख लेबू? 2-4 लाख दई दे, तोरे कमाए के रखे यहाँ तो तोरे 2-4 रुपया निकल जाए, 2-4 लाख मार देत है। ई पैसा आटे? ई कौनो पैसा आटे? तब का, आजकल कागजे के पैसा चलत है ना, तो इहो कागज दे पैसा, हमका सामान लावे जाए का है। हम पास पैसा वैसा है नहीं, ठीक है। काहे ना आया है? कमात ही कतौ तो देखाता है। चाहे कमा, चाहे जिन कमा, हमका पैसा चाही बस। ना है पैसा। हमरे पास जौन पैसा है 500 रुपया, हाँ। जा तू ही सामान लाए ले, हाँ। ओकरे बाद जौन कमी पड़े हमका लाए के देहा। जा देखा जाए जब होए हाँ, तो। जा तही लेके आवा। जा। जानती न कमाए न धमाए, जब नहीं त खोपड़ी बैठ के पैसा दे दे, पैसा दे दे, पैसा दे दे। का निका पैसा पेड़े में फरा तोड़ लाई पैसा। एक तो आवत आवत गोड़ पिराए लाग भगवान, एक तो बजरिया में इतनी भीड़, इतनी भीड़, जना मेला लाग है यार, दुनिया का मनई देखात है। नाही ओ तरम, आ उहो बाजार में केहू ना आए, मेहरारू गए, मेहरारू, मेहरारू, मेहरारू से भरी यहाँ से ठेली ठेलवा ऐसे न अगर गिर जाए तो मनई उठ न पावे। आवत आवत गोड़ हाथ पिराए लाग भगवान। तो बार बार लूडो खेलती, बार बार हारी जात ही, बस। बतावा, आवत आवत हम थक गए, 3 घंटा होइ गया हमका बाजार गए। अभे तू ही चुप रहा, लूडो खेलती बार बार हारी जाती, मैं पैसा लगाए लूडो में कि नाहीं आई जात तो सुधे तोका दई दे। ऐसे तो हाँ, एक आदमी उठा के पटक दे, फूट जाए, बता देते। आधे सामान लेके आए बाटे, ठीक है? का लेके आऊ? का लेके आए ही? जोरे साथ थोबड़वा देखब, एका लेके आए ही। या दुई छीमी केला ले ही, लाई ले ही, इहे सब ले ही बस। तो का इतना बहुत है, जितना इतना नहीं। तो उतना ही बहुत रहा था। नहीं, हमका और चाहिए, ठीक है, ज्यादा जिन बोले, जा लेके आवा अब, हमरे पैसे जितना इतना चढ़ाए खाती होई गवा, खाबू तो वैसे ना, खाए खाती चाहबे का करिए, राय से चढ़ा खाती होई बस बहुत है। तू पेलबे? आ, तो जब हमरा चाहबू तो हम खाब ना। हाँ, तो ओके खाली जरूर मुँह देखा था, इतना नीक मुँह ता आया है। ठीक है, आ जा चुप मार के लेके आए, इतना चीज हमका कम बाटे अभी। अबहीं तोका लिस्ट बना के देत ही हम। ठीक है? ठीक है, घर में घुसरा रहबे, इना का बजा लाई जा ले। अच्छा, जा, हमका लूडो खेले दे, तू जा। मुँह बनाई के। आज मुँह बनावत है, कल तो देखिए चलनी में हमका, तब आरती उधर है। ऐसे ना लात मारे, कल चलनी में देखिए। अम्मा हो, हाँ। अपने बेटवा के ना चूड़ी पहिना द्या, साड़ी पहिना द्या, घर में बैठावा उनका। हाँ, तो तू जाबू करे क्या? जब बाजार करे हम जाती हो, का करी है? बाजार गई रहू? और का करे करे, जब कुछ लेके आई है ना, मंगाए सामान लेके अउबे ना भैन, अब पैसे मांगे, पैसे देबे ना भैन, हमरा के 500 रुपया रही ही, ये चलनी लेके आए बाटे, ये लाई लेके आए बाटे, एक छिमी केला लेके आई, एक केला, सेब लेके आई। खाए हुए वाला लाई है। तू का करबू खाए वाला? अरे भैया, सुने बाजार गई रहू, कुछ खाए पिए के ना लेके आओ? पैसा दे के दाएं महतारी बेटा दुनो जने कुछ नहीं आई ज्यादा, खात के दाएं मोबाइल रहा। अच्छा, ई बतावा, कितना चलनिया उलनिया लाई है ई? तोहरे बेटा ना थोबड़वा देखे बरे रतिया के। हम कहत ही ओका उछिन न करत या, चूड़ी पहिरावत या घरे, तो का जरूरत या ओका देखे क्या? देखे के जरूरत बा, हमार शौक या, हम रहब। रात दिन सरापत यहाँ वही ओकर चलनी में देख लेइहे तो लंबी उम्र होइ जाए। लंबी उम्र है। तुहू वैसन कौआ हाकनिन की तरह बाटू। महतारी बेटवा एक ही तरह बाटे। जा। जौन हमारे सामान घटा है, ओका कहि दे लाई दे दे चुप मार के। जा ओकरे पैसे ना कहाँ से लावे? चाहे जहाँ से, हमसे ऐसी नहीं मतलब है। आ, यहाँ भाई ताव देत, यहाँ कातिया उछिन्न होइ जाए, मर जाए, हेदी होइ जाए, आ चलनी देख लेइहे तो ओकर लंबी उम्र मांग लेइहे। ई सब ढोंग या करत गया है।